मेरे बांके बिहारी लाल, न डालो इतना रंग गुलाल, मैं रंग में रंग जाऊंगी रसिया, मैं रंग में रंग जाऊंगी। साड़ी तो मेरी भीग गई है, साड़ी तो मेरी भीग गई है, चुंदरी हो गई लाल, न डालो इतना रंग गुलाल, कन्हैया मैं तो भीग जाऊंगी, हो हो कन्हैया मैं तो भीग जाऊंगी, हो हो कन्हैया मैं तो भीग जाऊंगी, हो हो कन्हैया मैं तो भीग जाऊंगी। अरे बहिनी, मोटकी वटकी कउनो बाटी नाहीं, देखात नाहीं हईं, पता नाहीं कहाँ कुल रहत ही। अब बहिनी हम मौका पाइ गएन, अउर देखा बहिनी, एक थरिया गुलगुला बहिनी उठाए लाएन। अब जात हई कहूँ आड़े ओलते बैठ के बहिनी खाइ लियब मजे से। अब बहिनी हमका गुलगुलवा एतना निक लागत है, एतना निक लागत है कि बहिनी हम गुलगुला पाइ जाई तो हमका अउर कउनो चीज से मतलब नाहीं रहत है। चलत है बहिनी बैठ के खाइ लियब, अब पी लेब एक लोटा पानी। हाँ बहिनी का करी, भूख लाग रही तो। मोटकी ओटकी से माँगब बहिनी तो चार ठो थमाए देइहैं कि कटोरिया माए जीन भरिया के। चलत है बहिनी कहूँ देखी तो कौन आता। देखत हो बहिनी, बकरिया हमार चुपाई मारे बैठी बा। यहू का कउनो लागत बहिनी चारा पानी नाहीं देहे हैं। का करबे करी, गुलगुलवा खवाई देई का चार ठो? मोला बहिनी एका खवाई दियबे तो हम काव खाबे? काव करती हउ सोन परी, तोहरे भूख लाग बा, गुलगुला खाबू? अच्छा रुकी जा तंची, हम गुलगुलवा खाई लेई ना, तब आई तोहरे चारा पानी के इंतजाम करीत है। अबहीं हमरे मारे भूख के लाग बा, का तुहका दियाई हम? बहिनी मना कहत बा कि यही खरहिया के लगा बैठ के खाई लेई। अब बहिनी हियाँ के देखात नाहीं ना। हाँ बहिनी, ये सबसे बढ़िया जगह मिली बाटे, कोना उठा। बहिनी आज हुए होली, और सब अपने अपने कार्य बूते भिड़ान बाटे, और केहू हियाँ अउबो ना करे। अरे, ई तो दादी हुए। हे दादी, हे। अरे मोरी दैया, ई तो करेठवा हियाँ कहाँ से आइ गे राम? फूंका परे जाए, हम तो कही गए हुए होली वोली खेले गेदहरन के साथे। ई तो यही ओरिया आवत बाटे, कहूँ गुलगुलवा न देखि ले हमार। अरे करेठवा, तै हियाँ का करत है? होलिया खेले नाहीं गए अपने दोस्तवन के साथ हुआँ? अरे दादी, होलिया खेल के आएन, अब फिर जात है। देखेन कि वही घर में देखा माला इतना सुंदर बनाई के धरा रहा है। मम्मी हमका बतउबो नाहीं की है। हे दादी, देखा निक लागत है, हम तो पहिन लेई दादी। देखा कितना बढ़िया माला बाटे, हमरे ताई बनाई के धरे रही तो को बताई ना मम्मी हमार। हाँ? अरे ई का करे है ये कलुटवा, हैं? अरे होलिका माई ताई बनाए के धरा रहा दहिजरवा का पुतवा। अरे ये तो काहे उछिन्न होए लागत है कउनो चीजिया देखत है लई मा, हैं? निकाल के दौड़ जा घरे धई के आव दे। जाए ना तोर माई देखे अब तोका कटबो करे। अरे दादी, का होलिका माई ताई धरा रहा है? अब हम पहिन ले वही है, और ये हमार होई गए अब। हाँ, अब ये हम पूरा दिन पहिने रहब दादी, हम निकारब उकारब ना। देख लियो बहिनी, करेठवा के, कलूटवा के। आ भला, बल्ला वाला ने पाँच के धरे रही बहिनी, हम देखेन तो झुराई गए रहा है। तो हमरा सरी में गुई के बहिनी वही खूंटी में टांगी दिहन। हम कहे संझा की आपन होलिका वोलिका जरे, तो कुल लीझी बटोर के बहिनी धई दे है, और ये बल्ला और गोहूं के बाली बहिनी, और देखा करेठवा पता ना कहाँ से देख लिहिस और पहिर के चला आया है। अरे दादी, तू काहे ना सही मुंह बनावत हू बकरी के से? हाँ? अरे करेठऊ, कल्ले में जा, ओका निसारी के आवा, और ना तो अब तार पिठिया लाल कई देता कि नाही। उछिन्न गाड़ू नहीं के, ये चारों तरफ ढंढत रहा थे। मजा लाई ना कउनो चीज धई दिया कहूँ पड़ा रहे सुबह के। इतना बढ़िया ई माला लागत बाटे, दादी, अन्ना सही हमका बोलत डांटत रहती हमेशा। अब जाइए का निकाले, हम ना निकालबा। हम जाते ये बैठ के होली खेले दोस्तन के साथे। चला बहिनी, कलुआ का निगाह नाय पड़ी हमरे गुलगुलवा पे। हाँ बहिनी, नाय बिना खाए डोलत ना यहाँ से। कैसे कैसे डांट डपट के ओका भगाए। आ चली बहिनी, एक खरही के पीछे बैठ के खाए ले आराम से। फगुनवा मा गुलगुला बड़ा निक लागई, फगुनवा मा गुलगुला बड़ा निक लागई, बड़ा निक लागई हो बड़ा निक लागई, बड़ा निक लागई हो बड़ा निक लागई। फगुनवा मा गुलगुला बड़ा निक लागई। अरे देख के तो मुँह में हमरे पानी आई जात बा। मना करबा तंची और आड़े बैठ जाई। हाँ, हियाँ से केहू आई जाई तो देख ले हमका। यही खड़हिया के बिचवा में हल जाई। हाँ, तब बैठ के खाई बहिनी, तब केहू ना देख पाए। इहे काम ठिकाए। चला भैया होलिका फूँकै। ले आ बहिनी, जैसे लइके बैठन तैसे दहिजरा के पुतवे गोहार लगावे चालू किहे होलिका ताई। हाँ, हमें लागत बहिनी गउँवा भरे में जनावत है कि होलिका जरे वाला बा। चलत जा सबही। कौनो बात नाहीं बहिनी, हम चलते यहीं बहिनी बैठ जाबे हाली के, हाँ, केहू देखू ना पाए। खाई लियई। अरे बड़ा निक लागत बा हमा बैठे बैठे खाए, और गरमाहट तंची मिलत बाटे पैरवा सनी, मतलब केहू जानी ना पाए हम कहाँ हई। ओहो बनवारी बेटवा, हमका त लागत बा लकड़िया तंची कम परति बाटे। ई खरहिया किया कहे हुए? का जानी काका किया के खरही हुए? मतलब कहा था ई बनवारी भैया, इहे न हुए खरहिया लाई चल के धई दिए। हाँ, ऐसे तो बढ़िया लहला लहला होलिका जल जाए, और होलिका माई खुश होई जइहें। मुला बनवारी, ई किया के भैया खरही वरही हुए, पता लागे के देख ले चार ठी गरियो गरियावे। जा प्रधान काका, प्रधान होई के तू डेरात है। बनवारी भैया, हम तो कहा थई कि है एक खरही उठाए लई चले, और बहुत बढ़िया होलिका होई जाए अब की तो। अरे सारे, त लई न चलता उठाई के, का हमार थोर के हुए, जेके हुए ते जाने आपन। अरे बनवारी भैया, हमका तो लागत बा परुइयो यही से खरहिया अपने सबही लई गवा रहा। अरे जब परुइया लई गवा तो यसो लई चला, का करे के है, का के परुइया जानी पाए रहा? जब परुइया ना जानी पाई तो यसो का जाने। उठाए ला निरहू और बनवारी, सब मिलके चला उठाए ला और लइके चला, बढ़िया बारा जाए होलिका माई का। हाँ, हाँ भैया, अब मुहूर्त होई गवा बा, लई चला। चला हो निरहू, उठावा, उठावा प्रधान काका। बड़की जिज्जी के दुआरवा तो को देखाता ही ना आई ना। का करी, बलाई भितरिया होइहैं का बड़की जिज्जी? कहूँ चली ना गहुए। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का बहिनी चटकीला, का गोहरावतिया? अरे बड़की जिज्जी, सब होलिका जरावे जात बा, चलबू न पूजवा करे? अरे बहिनी, चले के तो रहा, भले आई गू बड़ावे, हम तो बिसरी नहीं गए रहन है। पता है कहाँ बहिनी बूढ़ा आज हमरे चली गई। हाँ, ना तो जना दई दे के अम्मा लइके जा होलिका, होलिका पूजा उजा कर आवा। कहाँ गए होइहैं? ये अपन टोला टाटिन के ओकिया बैठी उठी होइहैं और कहाँ जइहैं? बहिनी रुकी जा, तंची गए होइहैं कहूँ बूढ़ा टूढ़ा, बूढ़ा का गोरब तो बहिनी भियान होई जाए। रुका ललकी दखिनाही बलाई ली फिर चली। हाँ, हाँ, ठीक है बड़की जिज्जी बलाई ले। ए ललकी दखिनाही, चल होलिकवा जरावे। चला जिज्जी, चला हम आई गए। हाँ, चल चटकीली गए। कोहा जिज्जी, लकड़िया कंडिया भेजवाए रहू कि ना? अरे जो हमरे जुरा आटा, एक बोझ लकड़ी और एक झउआ कंडी पठाई दे रहन कलिया हम होलिका माई की ताई। आ जिज्जी, परसलिया पता नाहीं कौन हमार खरहिया लइया के दैया के पुतवा फूंकी दे रहा है, पता ही नाहीं लाग है। और जबकि जिज्जी हम हर साल होलिका माई की ताई लकड़ी और कंडी के इंतजाम पहिले न कई के धई देइत है अलगे। अरे ना लकड़ी कंडी जुटे जुहाए पाए रहा होइहैं, अपन लई गई तार खरहिया देखान पड़ी होए। चला हाली हाली ना पता लग गया होलिका माई जल गई है, अपने सब पूजो करे के ना पाऊ। हाँ, हाँ, जिज्जी चला। अरे जरावा हो बनवारी भैया होलिकावा, जल्दी जरावा ना, शुभ मुहूर्त निकल जाए। अरे बनवारी बेटवा जरावा, मेहरारून देखा ठाड़ यहीं सब आपन पूजा पाठ कई लिया जाए, फिर नाच गाना होए, आज भंगियो ओंगियो पी जाए, बढ़िया मजा आए आज। हाँ, हाँ, बनवारी भैया, हाली धनी जरावा। एक बार जोर से बोला होलिका माई की। जय। अरे मोचिसवा, का होई गे थैलिया मा से? यही में तो डारे रहे नहीं आवत की। जा बनवारी भैया, कठी माचिस ना संभाल पावत है, पता ना कैसे भौजी के संभारत है तू। कठी माचिस तो संभाली न पौते, पता ना कैसे भौजी के संभारत है। अरे हाँ? सारे चुप रहा, टिपोसी ना बोला हमका। धरे रहन त कहूँ गिर के त का करी ओका हम? हमें लागत बहुए खरहिया उठावे में गिर के का। अरे भैया परेशान ना भा, हेला हम बीड़ी ओड़ी पीत है तो अपने जेबिया में धरे रही थे एक ठू माचिस, हेला। हाँ लावा फिर काका बारी। का रे दखिनाही, बूढ़ा कहाँ चली गई बहिनी, अबहीं तक ना आई, होलिका जल जात बा। अब बड़की जिज्जी हम तो ना कहीं सुनी के कुछ गई, हमका कैसे पता चले कहाँ गई बूढ़ा? मुला अब तक उनका आई जाए करा, जानती नहीं आज होलिका जले तो। का रे ललकी, तोसे कुछ बताए के तो ना आई गई है बूढ़ा? ए नाही जिज्जी, हम तो वही कोठरिया में चिंकिया का खियावत पियावत रहन, और बूढ़ा हमरे लगा उबे ना आई की कुछ कहे सुने। जानी कहाँ चली गई बूढ़ा बहिनी। अब तक बहिनी उनका आई जाए करा, मुला अबहीं तक आई ना आए। अरे बड़की जिज्जी, केहू के घरे आपन बैठी होइहैं बूढ़ा, बतरात उतलात होइहैं, जनती नहीं हो, होली के माहौल चलत बा, सबके देसिया परदेसिया बहिन बिटिया सब आवत हई। हाँ, तो कहूँ होबे करिहैं। बहिनी, ये सब बतलवाई बतलाती हैं कि पूजा पाठ भुलाई गई। का जिज्जी, बूढ़ा का जनतू नाहीं, जहाँ बैठी जाती उठे का नाव नाहीं लेती। ओ, अरे राम रे, बहुत कस के उहाई लाग रहे। अबहीं के जाए के आँख खुलत बा। लावा घरे चली जाई। अरे मोरी मैया रे, अरे बचावा कौनो, बचावा कौनो। अरे राम रे, बार बार फेंक हमका। अरे राम हो, तब हम सोची कैसे इतना गरम गरम हवैया लागत बा हमरे। अरे मोरी माई हो, ई बूढ़ा हमरे कैसे होलिका में चली गई? अरे बनवारी बेटवा, तोहार माई बरि जाती हईं। अरे छेदी काका, हमका तो लागत बा होलिका कुछ माया वाया देखावती हईं। आज वन जरत हईं ना तब्बे। हमार माई कहाँ यहाँ आई जाए? अरे ये झिनकू का बप्पा, अरे होलिका माया वाया नाहीं देखावती हईं। अरे ई तो बूढ़ा ही हुआ अपने बूढ़ा, तोहार माई। अरे मोरी मैया हो, गोहार लगा हो, अरे हम मर जात हई, बचावा। अरे मोरी मैया हो, सब मरे पर बरत है। अरे हमका कुल मिला जिंदे फूंक दे, जिंदे। अरे रमवा बचावा क्यों? अरे हम जिंदे मर जात हई। अरे बप्पा हो, अरे रमवा रे। आई रे मोरी दैया, ई तो फुरै मोर माई हुए। मुला माई यहाँ कैसे पहुँची गए? अरे मोटकी, हमका बचाइ ले रे। अरे बचाइ ले रे मोटकी ललकी। अरे दखिनाई बचाओ रे। अरे हमरे बहुत आँच लागत बा, जर जात हई हम। आई रे मोरी दैया, अब सासू अम्मा का कैसे बतउबे करी हम? भला यहाँ कैसे पहुँची गई बूढ़ा हमरे? ए दऊ महाराज, तू इन कौनो उपाय बतउते, हमरे तो कुछ सुझते नाहीं ना। अरे बड़की जिज्जी, हमरो कुछ नाहीं अवगत, तब का करबे करी? कुछ सोचा बड़की जिज्जी, सोचा ना, इतने बूढ़ा बरि जइहैं जिंदे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, जब कहूँ बूढ़ा हमार जरि के मरि गई ना, तो जिंदे पता परे सबका भुजते हैं और मरे के बदियो जान ला कि भुजिहैं। अरे बूढ़ा शांत रहा, शांत रहा बूढ़ा, शांत रहा, आवत है उहे सब बचाई के। अरे बनवरिया, अरे दहिजरा का पुतवा, अरे ते देखत ना है रे, बरि जात हई हम। अरे उछिन्न गाड़े मुँह बाई तकबे ऐसे। अरे जब बरि जाबे तब बचउबे। अरे माई, तोका कैसे बचाई? हम तो सोची नाहीं पावत है, अब का करी। का रे माई, तो होलिकवा में कैसे पहुँच गए है? हाँ काकी, कैसे आखिर होलिकवा में तो पहुँच गऊ? अरे का बताई भैया, हमरे मारे भूख के लाग रही है, तो हम चार ठे गुलगुला लइके गए, कहे रब्बे मोटकी ओटकी देख लइहैं तो कहिहैं बूढ़ा के पेटवा में आग लाग रहा है हमेशा। तब भैया लइके गए गुलगुलवा, हमका बड़ा निक लागत है, वही खरहिया में भैया बैठ के खाए लागेन है। अरे पता नाहीं कैसे यहाँ पहुँच गए, हम नाहीं जान पावत है, रमवा का कोप पड़ जाए। अरे माई, ई खरहिया तो हमरे समन लइके आए रहेन है, मुला तै कबे आए के बैठे है? ओह काकी, जो तुहका गुलगुलवे खाए के रहा है, तब अपन कोठरी में बैठ के खाई लिए होतू, ना मड़ई में बैठ के खाई लिए होतू, दुआरे मोहारे, अगवारे पिछवारे कहूँ बैठ के खाई लिए होतू। खरहिया में जाए के बैठे बिना कौना काज होत रहा? अच्छा, उछिन्न गाड़ू नहीं कहे, तोहरे समन हमार खरही में आग लगाई दिया था, बरी जात है। बतावा भला, एक एक पैरा हम कैसे सीध सीध धरे रही थे, उठाए रही थे, चार ठो गोरू बछरू हमरे हैं। अब्बा एक बोझ पैरा हेरे लागा, तो केउ देवार नाहीं मिलतै, इतना महंग पैरा होई गा बाटे। अब पैरा केहू के रहिन नाहीं जात बाटे। हम कैसे कैसे जोर बटोर के खरही पूरा गांज के धरे रही थे, लाए लाए हमारे ये सब होलिका में फूंक दिया जात है। अब हमका पता चला। रही जा, रही जा, दहिजरू का पुतऊ तोहर निकरी त हम बताई थे। ए जिज्जी, हम तो कहा था ये बूढ़ा से फुर्सत मिले वाला बा, बरी जाए देहिन बुढ़िया का। हाँ, जब्बे देखा तब्बे काँव, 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 काँव जीव का लगाए रहा थी। बरी जाइए, यही बहाना फुर्सतो मिल जाए। हाँ, होलिका माई आए रही, लइके चली गई है बूढ़ा का। रुकी जा, रुकी जा, भतार काटो, घुघटा हवा आवत है, आवत है, अब बता कहानी हम बनाई थे, रुका तू। तोहरे सबके पिंड तो जन्म में हम नाहीं छोड़े वाली है, अगले जन्म का राम मालिक है। अरे मोरी बहिनी रे, इतना धीरे धीरे बोलत है, तब बुढ़िया भतार काटी होलिकवा में से सुनी लियत बाटे। इतना जबर ओके कान होई गवा। नवा लागत हमरी सबकी ओरिया उठियरे हई बूढ़ा, बरती हई, तब वकील ठिकाने ना आया है। कहावत कहा बा, रसरी जरी गए लेकिन बल ना आई गए। रुकी जा, रुकी जा, भतार काटो लोग, जौन मुँह बाए ठाड़ी हऊ तीन के तीनों जनी, मारे खुशी के फूल के घुघुरी भय हऊ। अब्बे तोरे सबके पिंड हम छोड़ी थे आज, रुका। हाँ? माने के परे जीजी, बहुत बज्जात बूढ़ी बा तहार। अबहिनी बूढ़ा हमरे कूदी के चली आवती है, देखती हऊ।